अब हम सोचे तो कुछ देर करबे ना करबे यार, जैसे जाओ चैन खोलो, चैन फेल होइ जाए इनके सबके चक्कर में यार। हाँ, काल चलो 10 रुपए चैने लगवाओ जहाँ देखो तहाँ पे। हाँ, बात कर, बहुत सही लिया, नस फाट जाए इनके लड़कियन के। चैन में फंसी गया सर, अब राज नस फाट गई। का हो शंभू भैया, ठीक हो? ई का होइगा? हद करो यार, लड़के तो लड़के, आजकल पुरखों बताओ हाल चाल। भाग जाओ भैया। अरे जाओ बड़का भैया, जाओ यार, माधव भैया। अरे मूता जात रहा, नस नस बिल्कुल फाटा जाते, चिटी तो ऐसे ऐसे करत हो। अरे चैन में फंस गया यार, चौवाले बाजी लड़कियां जैसे इधर चलो, वो एक ठो फलाना पुतवा 50 राउंड ऐसे ऐसे निकरा है। और का हाल है शंभू भैया? और जान पर आज इन पूरा गांव हमार हाल चाल पूछ ली, वो चाहे हमें कोई ना चेताए। आज पूरा पूरा गांव, आज तू आई गई में। नहीं तो जैसे पहले किनारवा हाथ जाओ प्रभु हमार, जाओ भैया। अरे फाट गई। मैंने जाओ। नहीं, नहीं, बैठो, चलो, तुम चलो, आओ, चलो। मैंने हम गया ना तो भैया, तो चलो, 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 निकलो, निकलो, मैंने तो ठीक ठाक है। नहीं, नहीं, हमारा खराब है, तू ठीक कर दो, आओ। हाँ, जैसे अच्छा, तो पहले तो ठीक करी। लाओ यार, चली फटाफट मुँह यार। अरे हम हो ठंडी में, ठंडा दूसरे के यहाँ का पाई गए भाई, तिलकी में अपने पैसा खरीद नहीं मिलत है। ओकरे बाद ही में यहाँ तो हम कहन कि चलो अपने पैसा जब ना खरीद मिलत है तो फ्री मिलत है, मार दो, ज्यादा पी गए यार, 2 लीटर अकेले पिए ना। अब फट से तो भैया का हाल है? ठीक है भैया, ठीक है। अरे यार, मुँह से ले दियो जा, जैसे पहुँचन तैसे शंभू भैया का हाल है। ये लड़कियाँ डाहे रहा थे यार, कोई तो ना होते, कोई तो ना देखान है। गवा, गवा। शंभू भैया का हाल है? या, हाल पूछा है। जैसे यहाँ चैन खोल खड़ा होइत है, बस तुरंत ही शंभू भैया का हाल है, शंभू, वो सुन कहियो हाल चाल लेने आई हैं। आज हाल चाल सभे लें, शंभू भैया का हाल है? शंभू भैया का हाल है? अब्बे मारा ना तीन बाजी सुन आ चुका है, शंभू भैया का हाल है? हैं, बिल्कुल वहाँ डाहा ना करो, असमेर हम नहीं तो हम चप्पल से मारी थे, किधर गए हो? जब देखो तब जे देखो ते डाहे रहत हैं बिल्कुल। और अब की तो अब हम सोचे तो कुछ देर करबे ना करबे यार। जैसे जाओ चैन खोलो, चैन फेल हो जाए इनके सबके चक्कर में यार। हाँ, काल चलो 10 रुपए चैने लगवाओ जहाँ देखो तहाँ पे। हाँ, बात कर, बहुत सही नहीं यार, वैसे कोई देखा ना है। कोनो है तो नहीं। है तो कोनो नहीं। हाय, हे भगवान। भैया का हाल है? बचा लियो, तू तो कहो बचा लियो, यहीं हो, यहीं हो तो यहीं हो, पुतवा हमारी यहीं चले हो तू। तू कहो बचा लियो, चैन नहीं, ऐसा, ऐसा तेरी बार ऐसा खसका ना चैन हुआ। ऐसा तू पूछ लियो, खोलवे नहीं करना, कब बचा तेरे? मारा बिल्कुल लिया डी हो। अरे यार, यही मा सबका नली फाट जाए। अब्बे है टकला है, तू बहुत देर से तू परेशान कर लियो, तू फलाने पूत कहाँ गयो? ये यहाँ, ये तुरंत ही जैसे चिड़ई हो जाके लुकाए जाते। और एक चीज जान लो कि इनके लड़कन के चक्कर में हमार नली फाट जाई। कौनो मेर के बचाए हैं, सांस रोके रोके, अरे बिल्कुल बाढ़ा जाते, नशा होता तो फूल ही गवा इतना देर तक। शंभू भैया का? अब्बे, लेकिन अब गोड़म काटा नहीं जाए, मार देबे तो। रुक जाओ, अब लगा दे। लाओ लगा दे भैया, कोई दिखा तो नहीं है। कोनो है ना, है ना। अरे यार, लाओ। तेरी नस फाट जाई इनके लड़कन के। चैन में फंसी गया सर, अब राज नस फाट गई। का हो शंभू भैया, ठीक हो? ई का होइगा? हद करो यार, लड़के तो लड़के, आजकल पुरखों बताओ हाल चाल। भाग जाओ भैया। अरे जाओ बड़का भैया, जाओ यार, माधव भैया। अरे मूता जात रहा, नस नस बिल्कुल फाटा जाते, चिटी तो ऐसे ऐसे करत हो। अरे चैन में फंस गया यार, चौवाले बाजी लड़के जैसे इधर चलो, वो एक ठो फलाना पुतवा 50 राउंड ऐसे ऐसे निकरा है। और का हाल है शंभू भैया? और जान पर आज इन पूरा गांव हमार हाल चाल पूछ ली, वो चाहे हमें कोई ना चेताए। आज पूरा पूरा गांव, आज तू आई गई में। नहीं तो जैसे पहले किनारवा हाथ जाओ प्रभु हमार, जाओ भैया। अरे फाट गई। मैंने जाओ। नहीं, नहीं, बैठो, चलो, तुम चलो, आओ, चलो। मैंने हम गया ना तो भैया, तो चलो, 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 निकलो, निकलो, मैंने तो ठीक ठाक है। नहीं, नहीं, हमारा खराब है, तू ठीक कर दो, आओ। हाँ, जैसे अच्छा, तो पहले तो ठीक करी। अब भाई ठीक कर, जैसे ही चलो, तैसे ही गड़बड़ा। चले जाए पहले ये, नहीं तो अब फिर आए जाए हाल चाल पूछे, और बताओ शंभू भैया का हाल है? नस हमार चाहे फाट जाए, लेकिन कौनो बात ना है। आज भैया, आज हम नस फरवा के चले जाओ, ऑपरेशन करवाए बे, लेकिन चाहे जो ना जाए, आज हम मुँह तब ना चाहे जो ना जाए। हाँ, ये देखो तो हमारे हाल चाल, आज पूरा गांव हाल चाल ले हैं। लाओ लगाए दिए, राउंड और लगाए दिया। है तो ना, कौनो दिखाना है। शंभू भैया का हाल है? फिर आई, ये ई बताओ, पूरा हाल चाल तू आज हमरे ले लियो? नहीं, नहीं, बताई दो तू। हाल चाल तोहार ना लेबे ठेरा में और कोई नजरो तो ना आवत है। यार, हम मारत भरे मुसरी कैसे जाई थे यार? तू रुको है, रुको, रुको, तेरे यार, ये कहाँ गो यार? रुक जाओ, ए, यार, डंडवा कहाँ गो? अरे, रुको। अब्बे, कहाँ, ये कहूँ हेराई गा यार? किधर गवा? देखा ना है। चलो, चले जाओ, अब हम लगाए दी फट से। शंभू भैया, अब ठीक है? ना, ना, ये ले लिया जाओ, दहिनी लिया जाओ। हाँ भैया। दहिनी ले जाओ। आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। चलो भैया, कुशल मिला, कुशल का है जान लो, मंगल मिला।